ई होय अयोध्या से सटा एकदम एक गांव जनौरा। अब जनौरा के जौन इतिहास है, उ बहुत पीछे तक जात है, ओका जोड़त है मनई लइ जाए के राम कथा से। जनौरा के नाव जनौरा कैसे परा? तो एक तो जन मने मनई, ये जंगले रहा, लेकिन जब मनई आए के रहे लागे तो ओका जनवास कह दीन। अब जनवास जौन है, वो बियाहे गौने से जुड़ा लागत है कि जब लड़की के बियाह होत रहा गाँव में पुराने जमाना में, तो घर तो घर रहा, लेकिन लड़िका वालन के सबका घरे में प्रवेश ना होत रहा, उनके ताईं एक ठो जनवासा बनत रहा। और जब लड़की वाले आवें अपने ले बिटिया से मिले कि जहाँ बियाह भय रहा आवें, तो वनहू कोशिश करत रहे कि ना जाएं। ई पुरान परंपरा रही, अवध के रूढ़ी रही कि बिटिया के बियाह होइगे तो ओकरे घरे नाई जाए के, ओकरे घरे खाना नाई खाए के, यहाँ तक पनियो नाई पिए के। और जौन कुछ होत रहा, उ सीधा पानी उन्हें दे दीन जात रहा, वो केहू के छुआ खाबो नाई करत रहे, अपने बनावत रहे, अपने खात रहे। तो उ जनौरा जौन है, उ जनवास से बना। और जनवास में ई होत रहा कि खाए पिए के इंतजाम रहा, और खाए पिए के कहत हैं अवधी में कौरा, कि कौरा ले लिहिन, खाए लिहिन, तो कौरा से उ जनकौरा होइगे कि जही आवे ओका खाए कुछ मिल जाई, तो कौरा होइगे। उ जनकौरा में से क बाद में हेराइगे और उ जनौरा रहिगे।